चली, हमने कतौ देखत ही हो ना, अब आए मरना। अरे, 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 कुकुरिया, हियाँ का बैठी है रे? का भा बेटवा, बैठी रही त। झाऊं झाऊं करके दबोच लिया रे, हमर करिए नरिया बड़ा चौंक दिया रे। अरे, ई त यहीं बैठी बा। कहे दुल्हनिया। का अम्मा? तो काहे तोके इतना रतिया के मारत है? ए अम्मा, काउ कही ना, नदिया गाड़ा बहुत पियत या, रतिया का आए पी के ना, खाना मांगे, पानी मांगे, कुछ अगर रचके लेट बा ना, ले दनादन, ले दनादन, बहुत मारत है अम्मा। पियत है? हाँ। का करी, हमार बाप महतारी कमजोर है, नहीं तो हम छोड़ के चली जाई, तो वही रही 4-6 महीना। हमार बड़ा पियक्कड़ नहीं, पहले मत ना पियत रहे लड़कवा। काउ कही अम्मा, इतना दहेज बाई बाबू दिए रहा, जवन चैन सिकड़ी झुमका बाली रहा, कुल बेच के पीना है, जानो। अरे बाप रे बाप, लाइन चला गया। अब रच के बैठ के कतौ बतियात रहम ना, कतौ देख ले ना, सामने ना बोले, आड़े ले जाके बहुत मारत हमका। तब तो बहनी कहीं देखत ना हो तो हई है। अरे अम्मा, काउ कही हम। देखा अगले बार कुल मनई चली अम्मा, नहीं तो आवत होई जानो। अरे कुकुरिया, हियाँ का बैठी है रे? का भा बेटवा, बैठी रही त। चली आए। हियाँ ते का करत है, ई बताओ। अरे का चिल्लात है, अम्मा बोलाइन हो आया। बैठा ली। अरे अम्मा बोलाइन का, तोहरे घर कमो का अम्मा करी तोहार? बिया लेवे आए हैं। बिया ले आई हैं। ते खनवा काहे नाहीं बनाए रहे रे? गैस खत्म बा। अरे कुकुरियो, तोहे समझ में आवत है कि नाहीं? सबेरे गा है लकड़ी काटत है, एक्को लोटा पानी लेके नाहीं आवत बनत रातों से। हम कहत रहे ना, खेत बहुत दूरी देखात रही ना ते हम हाँ, खेत दूरी देखाता है, बहुत दूरी, जैसे लंदन गवा है हम। कैसे ना तिनगा था बेटवा तो? अरे तिनगा नाहीं है, प्यार से बोला तो भाव खात है। भाव खात है? हाँ, मूड़े चढ़ जात है। अरे बाप रे, कहो तो भाव खावे लागो। हम ऐसे बोलत हैं। ऐसे बोलत हैं। त जा खाना ना जा बनवा, जा लकड़ी फके लेके आई है। अरे अबई चूल्हा चौका नहीं करे बा है। अरे बाप रे बाप। के आई? बर्तनवा के माजे? हम माजे है ना। बर्तन माज दे हो? हम तो देखा थरवा लोटा, थरिया लोटा कुल ऐसे फेंक्या बा है। जा बहनी, जा उठ के। तोहार माई खाए होई ना। माई खाए होए हमार। बनाई तू दई दे रहो जैसे। वो तोहार माई खाए रही नहीं ना, ते फेंका बा। अब हम का खाबे? तू जा, खाना बा। हाँ, माने हम अपना बनाए बनाए चाप चाप चली आओ एक एक थरिया। हम चली उपवास करी। चापे हो, हाँ? काहे ना चापू है? काउ कमाई दिए? कुल देखा तो थरिया लोटवा कुल लगा बा है, वही लगा बाटे। जब से बियाह भा, जौन है वो तोहरे ते नून पानी कबो जुभावे नहीं कर, वो सूखा रोटी, सूखा चावल भरा। अबे अरे बढ़िया बा है, बढ़िया बा है कि तेलवा बा है घरे। हाँ, तेल बा। आवा तो सुरुक ले जाओ, वैसे तेल बा का? तोरे पिए से, दारू पिए से बचे तेल लगा, तेल लगाई के रोटी में तो नटई अड़ुकत तोहरे। हाँ, तब? तोरे अटबे नहीं करे, लगाई बनाई का? काहे ना अटे? हाँ। हाँ, अटन नाई बैठे, पहिन ओढ़ के बैठी है। हाँ। हाँ। नैहरे पहिन बैठे, तोरे कमाई का जुआए। तोहार बाबू जैसे बहुत दे दे रहे। तोहार बाबू जैसे बहुत दे दे रहे। भैया। अरे झगड़ा ना करत है। हाँ। एका बात सही से बोलम ने, ई बहुत भाव खात है। हाँ, भाव खात जा भैया, अपने घरे झगड़ा कर, जा यहाँ जिन झगड़ा करा। तो कैसे नाक दिखावत है रे? करे? दिखाउबे, निकाली चप्पल बा, हाँ? चप्पल निकालबे, तोहरे ना शर्म आवत, अम्मा के एकरे सामने बोले, हाँ? मारबा चप्पल से। दिखाउबे, तैरो आँख दिखाउबे हमें? दिखाई, का करबा? दिखाई। कैसे मैंने बेगम मारा, तू रोवत हऊ, जा घरे उठ के। ऐसे ही अम्मा चप्पल दिखावत है, अब कि तू सब ना होतू ना, अरे माई, कहते ना, बात बात पे रोने वाली, पति के अरमा धोने वाली। अरे बेटवा, जाए दे, का तुसे खेते में, और उसे परसे मार मनई देखत है ना। अब और अब हाँ घिउरा जी ना किए निकाल ले बहे हम। उठा भाई, समझो? जा तू यहाँ झगड़ा मार 10 नंबर चप्पल ले, हमारा पट पट मार उठ के चला जाए। समझू कि ना? ज्यादा डिंग डांग न किया करे। चूल्हा चौका बर्तन नहीं करे के, खाली चल रही हियाँ कहीं झगड़ा हुआ। भाई, तक कुरिये बैठी है रे, चलबे न का? इतना कहा, इतना कहे तो कोनो लाज शरम ना आए का तो का? चल। चल उठ, उठ जल्दी ऐसे। चल तो बहनी, चल बहनी, के सही फालतू के एक लफड़ा झपड़ा में न पड़े के, चला घरे चली। यहाँ बैठ खाली गज पसरा करे हैं। चल, चल ऐसे। काम न धंधा, काम न धंधा। लड़कवा पागल होइ गए बाटे का एकदम। काम न धंधा। जा बूढ़ा भा, ज्यादा बोलबू भा, तोहू मारब है। अरे जा बेटवा, जा। हमार बिटिया बेटवा में मरबे ना कर, हाँ, बिटिया बेटवा। बाहर लकड़िया ऐसे रख दे, वहाँ उठू न पाबू। अरे इतना हमरे जांगर बा बहे। जा तू, जा। दूसरे के ऊपर गरमात जा। बूढ़ पुररिया रही, कई दिन कट गया का, का उनसे लड़तिया तू? अरे वैसे बूढ़ा का एक पैर कबर में लटका बा, एक कैसे जमीनिया बा है। हाँ, तोहार आसमान पे बा ना। दुन्नौ चला जाए, का दिक्कत बा? चल, चल, हमका समझे, चल, हाँ? पहले चल, चल यहीं से, चल। जल्दी जल्दी आओ, जल्दी जल्दी डोल, वजन बा हाई। चलत रहा बताई। तै वहाँ फिर घसक जाबे। चल यार, चल पहले आगे आगे चल, चल आगे। बड़ा वजन बा है सरवा यार। हम भाग जाई। कंधवा ही टेढ़ा है। कहाँ गए रे? अबे यहीं आए, कहाँ गए? इते कतौ दिखाता ही ना आइया। कहाँ गई, दिखाता हूँ ना आइया है आज। लगत है छते पे गई का? आज इन्हें हम फेंक देब ने, मोटे का आज तय होई जाई आज। मेघा के दइया। चले के परे छते पे। वो जब जब फुलाए तब छतवा ही दिखात है ये का, आज फेंकिन देब आज हम। कुकुरिया। सुनत है रे कुकुरिया, कहाँ गई? काले हैं। अब काव करी, आज बहुत बड़ी गलती कर दिया। हम रोज कहीं नहीं बतिया, आप पकड़ ले, आज मारे जरूर नदिया गाड़ा हमका। बहुत डराई दिया हम। हाँ, वही ना। अरे कुकुरिया। हाँ। तो यही का करत है? वो कहते हैं ना, कपड़ा उतारे आई है। कपड़ा उतारे आई है? हाँ। तोके कुछ समझ में आवत है? का बा? घरे काम धाम करे चाहे ना जाए, हुआं पंचायत बतियात हो तू? करम ना काम। काम करबू तू? हाँ भाई, करम। कब करबू? अब आए करम। संझा होई आई है, अब तू अबे कहत हो काम करबे? कई लेब ना बा। तो कैसे तै छता पकी चली आए? अब वो आए ना, कपड़ो सुखाई जरा, उतारे आए कुल कपड़वा। हम तो सोचा था कूदे गई है। नहीं, हम कूदब ना, कूदब मर जाब ना। हाँ, वो हम फेंक दी तब? नहीं, नहीं फेंका जिन, हम कपड़ा उतार चलता ही ना। चल पहले। ज्यादा ना सुने, ज्यादा गाँव के मेहरारू से ज्यादा उठा बैठा मत किया करे। गाँव के मेहरारू हैं, खाली शिकायतें बतियात हिन। वो अपने घर के बतावत हो, तू अपने घर के बतावत होबू। हाँ। हाँ, बताए। नहीं, नहीं बताए है। नहीं बताऊ है? नहीं, नहीं बताए। हम सुनत रहे, नहीं बताऊ है। काऊ कहे है? तू काऊ कहत रहू हमरे बारे में? हम कुछ नहीं कहे है ना। तो कबहू देखे हमें दारू पियत? तब कैसे कहत रहे तई वही? हम सुनत रहे, हम खड़ा होई के। तू तो पियत है ना। अरे तो का केहू जानत, बाहर वाले थोड़ी जानत रहे दारू पियत है ने। वो हम जानत रहे ना, इन्हें तो तब काहे बतावत रहू तू बुढ़िया से? बुढ़िया जाए गाँव को नारा धऊ, जाए गाँव गाँव बताई ना दे कुल मेहरारू के लड़कन के। कैसे हम जाब दूसरे दुआरे, हम कैसे जाबे? हम ना बताई ना। अब ना बताई, एक दाएं बताई दे हैं, आज कहत हन कि आज मरा काल पाहुर बाटे, आज बताई दे हैं, अब कहत हन ना बताऊ हम। वो आजू के बाद से एक अगर हम बहरे जात है, घर छोड़ के अगर गऊ, तो जाने रहू फिर। हाँ, ना जाओ। हाँ, हमसे बुरा केहू ना है। ना जाओ। और ना फिर पट्टे पट्टा मराबू, यही जान लू। समझू? ना जाओ। हाँ। तो पहली बात, उ जौन दुई मेहरारू केकरे घरे के रही? वो एक ही ना, हाँ। वो खत्म बीर के मेहरारू रही। अच्छा। और एक ही वो सोहाड़क में माई रही। अच्छा। वो बतियात वो सब हियाँ का करे आए रहन? नेबुआ चाटे आए रहन कि नून तेल ले आए रहन? वो हम जात रहे ना, अपने बोलाई नहीं आवा, हियाँ आवा, हम रुक गए वो। रुक गए, हियाँ आवा, हम ना जा पान तोहरे बड़ा समय रहत तोहरे लगे ना। ना जाओ, ना। निकाला बा पट्टा बा, दिमाग जिन खराब करे आओ। नहीं, अब ना जाओ। अब जाबो जिन करू। नहीं, ना जाओ। हाँ, पहले बता देत है। जाते खाना बनाओ। घरे इतना सरवा काम पड़ा बा है, यहाँ हम सवेरे के निकला, निकला, 4 बजे के वहीं के आवत है, यहाँ पता चलता है, ये नारद मुनि भाई हैं, हियाँ कहती, हुआँ कहती, खाली छान मारत है। के मेहरारू से बतियात। हाँ, ऐसे बढ़िया ताले ताले कंडे भी ना करे ना तू। ठीक है। का करे, घरे काम करे तू? जाते हैं। जा पहले काम करे पूरा। हाँ, जल्दी से, यहाँ खड़ी होके देखा मत, समझू? फटाफट जावा करे। यार, हियाँ एकदम हालत पंचर हो गया। सरवा सवेरे गए, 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 संझा हो आई गए, अबे तक न दाना, न पानी, न कुछ, न कुछ। मर गए कहीं की, अरे तू बड़ा दुबरान जात है, दारू पियत है, दारू पियत है, दारू पियत है हम। ऐसे इनके बाबू के पैसा के हम दारू पियत है सरवा। इनकर बाप हमें देहे बाहे दारू पिए के। माँ है ना, अब फिर डिंग डांग करी, इन्हें फिर कचरब हम, ऐसे बनाए कचर देब ना कि ये एकदम सही हो जाएंगे। काम करे के मन ना है, चाल नदी के आड़ू ना बतावत ही, काम करा अपना, जहीं चार मेहरारू से घूम घूम बतियात हैं गाँव करे तब ना है। जहाँ हम रच के बतियाए लगी ना, उनका भारी पड़ जाती है। जाबे कि नहीं? नहीं, ना जाब। कैसे ना जाबे? ना जाब। कैसे ना जा? आज तोका हम सही कह दी का पीट कैसे सही कह दे? अरे, पीट पड़ के सही कह दी, सही कह दी आज हमें। हैं? हम सही बताए ना। हाँ। हाँ, जो है, हम सही कह दी। अब ना जा रही है गाँव में, मेहरारू से बतिया दे, डोल डोल तब नहीं, हम बतियाई तो तोका भारी पड़ जान है, ठोकरवा दबाई दे, वहीं हम समझू नहीं। ना जा। हैं? मर डलता ना, तब सही रहते, के दिन मर जाए। के दिन मर जाए। काम धाम ना करे के, खाली नौटंकी करे हैं ने। नहीं करब, हाँ। काम नहीं करब। मौज अभी तो ना करब। जान है, वहाँ पट्टा पट्टा फेंक मारब। काम ना करब। अब वहाँ ज्यादा कुकुरिया को वहाँ चिल्लाबू ने। अब भाई, दुए चार छवा पट्टा पाए है, वहाँ ऐसे ना, ऐसे डाल के ऐसे ने, नटैया ऐसे डाल के ऐसे कासी दिए ऐसे। समझू कि नहीं? समझू?